How are you, friend? ई का कहत हैं हो? ये गांव के नाम बा निबोरिया। यहवा के लोग पढ़ाई के मामले में बहुत पीछे बाड़े सन। पढ़ाई पे विश्वासे नइखे ई लोगन के। आइए, इस गांव के कुछ लोगों की कहानी आपको दिखाते हैं। आइए, चलते हैं। A for apple, apple means चप्पल। चप्पल ना है, सेब। B for boy, boy means लड़का। C for बिल्ली, C for cat, cat means बिल्ली। D for dog, dog means कुकुर। ए कुकुर! आय? के बोलत है? अरे इधरिया देखा, इधरिया। का करत हौ? पढ़ित है। पढ़त हौ? हाँ। ऐसा है, एक हमार दादा रहे एसडीएम पढ़ लिख के, और हमार परदादा बन गए रहा डीएम, और ससुरो हम बन गए पढ़ लिख के जौन है इंजीनियर। और तू ज्यादा ना पढ़ो ससुरो, नहीं तुम्हें पकड़ ली ज्ञान बाई, और जइहो पगलाए। ये लो पकड़ो कुदरा और चलो खेतन गोड़ो खेत, समझ पायो? और जब देखो जब किताब खोले ही बैठा रही ससुर नहीं के, खाली काम करे के पाए। हम ना जाबे गोड़े। ना जाबे? कंटाप मारब ससुरऊ के, अब्बे तो शुद्ध होइ जइहो। खड़ा मारिन। उठ चल। ना जाबे। ना जाबे? ना जाबे तो खाबे लपोटा। ससुरऊ नहीं का, चुप्पे कुदरा पकड़ो, चला जा खेते म। मार डारे तू का, जान ले जाओ, कहूँ ना गयो तो। ससुरो जब देखो जब किताब खोले बैठा रही है। कापी और किताब, एसडीएम बनी है ससुरो, आओ बस तुहका हम आज मार डारी। ए बाबू, ए, गजोधर प्रसाद के घर जानत हो? हाँ, जानित है। जानत हो तब तनी चलो बताई दो बाबू। तोरे बाप के नौकर होई, चले घरा बताई दी। सही सुनेन हा, ये गांव के लड़के बहुत हरामी हैं, दर हरामी लड़के हैं निबोरिया के। अरे गजोधर प्रसाद। कवन हो ससुर आइगा गोहरावत है? अरे बाप रे बाप, पुलिस आइगा। ए साहेब, हम कौनो गलती नाहीं करेन है साहेब, मारे ना साहेब। आज तक हम एक ठो माछी नाहीं मारेन साहेब, तुम्हें के भेज दिया हमरे घरे साहेब? अरे यार, हम डाकिया होई, तू रोवत काहे हो? डाकिया? तू सिपाही ना हो साहेब? अरे नाही, तहार चिट्ठी आवा है, मोबाइल लेके आयन है। बा यार, हम गजोधर तहारे नाव है? हाँ भैया, हाँ। हाँ, तो तहार चिट्ठी आवा है। हमार चिट्ठी आवा है साहेब? हाँ। बैठो, बैठो, बैठो साहेब, बैठो। ना, बैठे ना, अब तू चिट्ठी पाए, अब हम चलित है। अरे साहेब, सुनो बताई, हम करिया अच्छर भैंस बराबर पढ़े ना है, ने का पढ़ के सुनाई देते हो, वहाँ का लिखा है साहेब? 10 रुपया लागी। 10 रुपया? हाँ। 10 रुपया तो नाहीं धरे हैं साहेब, हमरे जेबिये नाहीं है। जब रुपया नहीं रहते तो हम जेबियो नहीं बनवाएन। जब तोहरे रुपया ना है तो आपन चिट्ठी पकड़ो, हम ना पढ़ब, चलित है हम। ए साहेब, ए, पढ़ देव साहेब। अरे नाही अरे यार। हम पढ़े नाही हैं साहेब, पढ़ देवे का? अरे यार, कई बेर समझाई, जब तोहरे 10 रुपया ना है तो हम ना पढ़ पाइब, हम जाइत है यार। ए साहेब, पढ़ देव साहेब। अरे ना पढ़ पाइब। अरे यार, साइकिलिया हमार, तू ही हमार साइकिल गायब करवाए यार। अरे साहेब, अरे साहेब, हम तोहरे सथवा हैं, साइकिलिया हम कहाँ गायब कराई देबे? अरे बच गए, इहो निबोरिया में ही साइकिलिया तहार गायब भवा है। तोहरे ऐसे कहिया सीधे सीध गायब कइ देत है। आए हो तो कहीं चिट्ठी पढ़ देब लइके आए हैं, वहाँ नहीं पढ़ी, ओकरे बाद बतावत है साइकिलिया गायब कइ दिहो। हम इनके साइकिलिया गायब कइ दिहन है। Hello boys, what is your village name? आए, का कहे भाई? अरे, तुम्हें इंग्लिश नहीं आती है, तुम्हारे गांव का क्या नाम है? अरे यार, जब जानत हो हिंदी तब काहे अंग्रेजी चापे हो? मेरे गांव का नाम है निबोरिया। अच्छा अच्छा, तुम्हारे गांव का नाम निबोरिया है? तो अपने सभी गांव वालों से बता देना, कल पंचायत भवन में मीटिंग है, सबको बुला लाना, ठीक है? ठीक है, ठीक है साहब, बुला लेबे और का। How are you, friend? ई का कहत है हो? अरे रुको रुको, ताली क्यों बजा रहे हो? साहब, हम नाई बजाए हैं, पहले ही नहीं बजाए हैं, तब हम अरे, हम नाई बजाए नहीं यार, या तमाकू पीटिया है, हम समझी ताली बजावत हैं। अरे हम तमाकू खाली खात रहन यार, तुका हम ताली क्या रहा लगाओ? अरे तो अरे चुप रहो यार, तुम लोग को कौन बोला है यहाँ पर सुरती खाने के लिए? हुरारी फ्रेंड मतलब का होत है साहब? अरे यार, हुरारी ना, how are you friend मतलब क्या हाल है दोस्तों? ठीक है साहब, ठीक है। तो दोस्तों, ये बताइए कि जिंदगी में, जीवन में सबसे ज्यादा जरूरी क्या है? साहब, हमरे जीवन में सबसे ज्यादा जरूरी है खेते में बहल्ला रखा है। नहीं साहब, जीवन में सबसे ज्यादा जरूरी मेहरारू ही। नाही, सबसे ज्यादा जरूरी है बंटी बबली। बंटी बबली जिंदाबाद। अरे चुप रहो यार, किसी को जरूरी मेहरारू है, किसी को जरूरी बहल्ला है, और तू का बंटी बबली जिंदाबाद बता रहे हो। अरे पढ़ाई भी किसी को जरूरी है। ए चौधरी हे, ऐसा है, घर से बलाए लाओ, कहे हुआँ लड्डू मिली, आई आवा है पता नहीं का पढ़ाई बकत है, जौने से हमें सख्त नफरत है पढ़ाई लिखाई से। और तू बताओ तो लड्डू मिली, लड्डू मिलबे न करा यार। पर हम यार, अब्बे मिली लड्डू, या पहले लबलबान है हुआँ। 300 रुपया हमार दिहाड़ी मर गया है, अगर लड्डू ना मिला तो ठीक ना है, जान लो लाठी लाठी कूटब हम। मिली, मिली अब्बे। अरे यार, तुम लोग को लड्डू खाने के लिए यहाँ पर आए हो? मेरा कहने का मतलब है, पढ़ाई सबसे ज्यादा जिंदगी में जरूरी है अपने जीवन में। मान लो किसी के घर चिट्ठी आए, आप पढ़े नहीं हैं, किसको पढ़ाएंगे? इसलिए पढ़ाई जरूरी है। यहाँ लड्डू वड्डू नहीं, लड्डू के लिए नहीं बुलाए हैं आप सभी को। लड्डू नाई है? एक बात बताई, तब का करे यार, घर से बलाए ला, 300 रुपया वहाँ दिहाड़ी मिलत यार, तू जौन है लाइक फालतू बैठा दियो, तू का करे चला आयो? भैया, हमें नहीं कहीं, चलो आधा घंटा बैठो, वहाँ लड्डू मिली, वहाँ 1.5 घंटा तू होइगा बैठे यार, लड्डू नहीं मिला। अरे तो मैं कोट पैंट पहिने रहे, हम समझी लाए वहीं है भर के डब्बा, तो हमें का मालूम रहा कि मैं नाई लेके आए कुछ। डब्बा डब्बा बताया हुआ तो पहले जौन है बताए दे, चाहे मारी तीन कंटा बस तू बस सही हो जाओ। सुनो तू अपन भाषण, हम मैं जाई थन अपने घरे, बेवकूफ बनाई दे एकदम से हम। तो भैया सभी को नमस्कार। हमारा वीडियो बनाने का उद्देश्य सिर्फ एक ही था कि आप सब अपने बच्चों को पढ़ाइए। ये लोग खाली अल्हड़ बने हुए हैं वीडियो में। देख लो हालात भैया, अगर ना पढ़ाइबो तो हमरे न ऐसे लुंगी पहिरे घूमिहैं और लड्डू करते स्कूल में बैठा रहिहैं।